रोक, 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 रोक। का साहब? देख तो देख, कटिया के के फंसावत है, देख। देखे नहीं थे साहब, लेकिन हम चढ़ब नाहीं। ये का है? अभी नवा नवा हमार बियाह भवा है, हमार मेहरारू मना करी खंभा पे चढ़े। अरे तो हम चढ़ब का? रुक जा, लिस्ट देखी, देखी के के है। ये फद्दे के देख पहले। हाँ? फद्दे के? हाँ, फद्दे के देख। तरवा तो हेरे तो गवा जैसे है। कटिया फंसा तो उनका सबका चालान कटी। तरवा तो ऐसे का है साहब? हाँ, फद्दे के देख। ठीक है, देखे लिखे। देखो, जल्दी देखो। ठीक। हाँ। तोरे नाम है फद्दे? हाँ, फद्दे हमरे नाम है भैया, बताओ। बिजली बिल बाकी है भैया। हाँ, बाकी तो है। साहब, देखो कितना रुपया बाकी है। फद्दे के? हाँ सर। इनका है 50,000। 50,000 आपका बकाया है। अरे तो बाकी है तो का भवा? ला पे लाइट कटी वहाँ से, पोल से। कैसे लाइट कटबो हो? कैसे ऐसे कटी हो? काहे न कटी लाइटिया जब बिल जमा करे हो? ए साहब, एक मिनट रुक जा, पहले इनसे बतवा ले दो। कटेगा आपका। अरे कैसे कटी लाइटिया? काहे न कटी हो? अरे रुको, पहले इनसे बतवा दो, तब आप बात अरे अधिकारी हम क्यों है? फद्दे तोहरे ना है ना? हाँ भैया। या देखो, 50,000 रुपया है, एका बिला जमा कर दो। अरे नहीं तो चालान हो जाई, बर्बाद हो जाबो, चला जाबो जेल। देखो साहब, ऐसन ऐसन बात ना बोले, बोले। हाँ। सुनियो। और तू ना देबे तो लड़के बच्चे दिए हैं। तो जमा हो जाई ना, काहे परेशान? तो जमा कराओ ना। हाँ? तत्काल? ना जमा किया हो, अब का जमा करियो? जमा करो ना। अरे अच्छा, कटिया लगाओ तो कि नहीं? हाँ साहब, रोज लगाई थे, लेकिन आज नहीं लगाया ना। ठीक है। हाँ? और न लगान मतलब? अरे मतलब आज नहीं गए ना यार का? कहाँ? मछरिया मारे। हम लोग लाइट अरे का बात लाइट के कटिया कही थे। लाइट का? हाँ। तो लाइट के तो नहीं लगाई थे। चलो तू 50,000 रुपया पहले जमा करो। जमा हो जाए साहब, बहुत जल्दी। अब्बे लाओ। हाँ? तुरंत। अरे तो बैंक जाए के परी। तो बैंक जाए के परी? हाँ। हम गूगल करत हो? हाँ। चलाओ तो? हाँ। ऑनलाइन करो। ऑनलाइन करो। क्या जमाना आएगा है यार। बैंक, या है, है। अच्छा, ये बताओ, कटिया के के लगावत? कटिया पूरा गाँव में लागत है। हमारे तो बिल लगा है। वो का बोलत है, मीटर, मीटर। अच्छा। हाँ, हाँ, ए, अब तो सब पे लाइट कटी। हैं? कौन है तू देखा तो? अब साहब, ये बीच में बरही रहा, हमारे क्या ना आया ना। अरे अच्छा, पूरे गाँव में है लगावे? अब चाहे लगा अरे साहब, एक्शनरवा, एक्शनरवा। हाँ। सुना साहब। हाँ। पक्का बिल हमार चाही। पक्का बिल मिली। हाँ। हाँ। सुनाओ। हाँ। अरे हमार पड़ोसी हड्डे। हड्डे? ठेला लगावत है कटिया। हाँ। हाँ। देखो साहब। हाँ। ई के लाइनमैन हुआ है? हाँ। और का? सुनो, दोनों का बताई दी थे। हाँ। जाके पड़ोसी ना बतायो कि हम कहे ना है। सुनियो? अच्छा। हाँ, अपने हिसाब से काम करियो। ठीक। ए, जोड़े, चल। हाँ सर। काट इनका, हड्डे काट पहले। हड्डे काट, वाला? हाँ। ए, कहाँ? का हो? कहाँ हो? का करे हो? 50,000 बाकी है तू? हैं? बिजली के बिल बाकी है। तो बिजली के बिल बाकी है तो कैसे आ गयो काटे? हैं? काटे? भाटा भरे को कूदत हो तू? अरे तो मैं सरकारी ए, हड्डे, नौकरी मिला है। तू के हो? तू के हो? ए। के हो तू? हम साहब होए। कौन साहब? अभी तक कहाँ रहो? लइटिया ट्रांसफार्मर जरा परा है वाले, तो कहाँ रहो तू? इतना, इतना लगवाई थे, कहाँ लगवावत हो? रोज यही बरसत बिजली बिल मांगे आया हो तू? हाँ। ए, भाग्य ने मारा तू कहाँ अब्बे? बिजली बिल चाही तू है? 1,68,000 बाकी हो। तो बाकी है तो? और हिया टठात हो। तोहार बाकी है? हाँ। तोहार बाकी है? हाँ। कहाँ रहे हो कल यहाँ परसों यहाँ तू? अपने घरे रहे। 2 दिन से लाइट ना आया था, कहाँ रहे हो? घरे रहे। घरे रहे हो? पानी भरे रहा। अरे तू कब फाड़ दे बब्बा, हम तो बता दे। पहले ईंटा रखो। फाड़ दे, वो बता दे, फाड़ जाबो, मार देबे हम। मने अब 2 दिन तू कहाँ रहे जब लाइटिया कटा है तब? इतना गरमात का है वो? गरमाई का है ना, तू ही लोग आवत हो से लाइट काटे। अब 11,000 फ्यूज मारी तो आई बढ़ा में तार 11,000 फ्यूज जोड़े। अरे तो अरे मर मराई जे है कहूँ ही इतना बड़ा है। तब आजे तोरे लोग बिल बनावे लाग्यो। हाँ। आई? हाँ। अरे कहीं तो भाग जाने बा, मार तब। ए, साहब। ओए, बता दी, फाड़ जा पहले, पहले ओकर रखो ठीक, पहले ठीक से बात करे जाए तब। पहले अधिकारी के बना दी सो तू का? हैं? अरे, आधा ईंटा चलेबा? अरे, मैं ऐसे लाइट काट देबो तू? तमीज से पहले बतुआई लियो। और ये बता, तोरे लोग का कौन भेज देसी है? वो फाड़ डारब हम बब्बे। जेई भेजी नहीं। जेई भेजी नहीं? हाँ। लगाओ फोन जेई का अपने। फोन लगाओ। अरे, पहले हमसे तो जेई, अरे, हम हो जवाब दिया क्या भैया? जवाब दिया है तो पहले आवे चाहे, पूछे चाहे, के के घर होए, का है बात, बात है कि तुरंत चढ़ जाओ, वो काट दो। लाइट काट दो। बिला कितना बाकी? 1,68,000 है। अरे, कुछ बाकी हो यार। तो कहना जमा 4 रुपया बाकी है ना? हैं? तोहार बाकी है? हाँ। हाँ, हाँ। सरकारी है तोहार? हमार तो सरकारी है। संविदा पे नौकरी करत हो, बहुत बड़ा ऊ बनत हो तू। हैं? हम्मे तू नियम कानून समझावत हो? हैं? चलो तू का देखाई का हाल है हमरे गउँवा। चलो। चली? चलो। चलो। चल, तक भटवा चल। फट, फट, फट। चलो, आ देखाई तो। आओ। चलो, देखो। हाँ, मामला गड़बड़ है, ट्रांसफार्मर। देखो यार, थूक, या थूक लगा के मसुरी जियावा, देखो, थूक लगा के मसुरी जियावा है यार। छोटुआ रे, कौन काम करता रे? बासन लावत है, बासन। या देखो, या जरा परा, या। देखो, भरभराए के बरा, हाय रे दादा। कैसन भर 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 बरा है दादा। अरे कौन काम करता, कौन देखा था? साहब, जेका बताए ना 2 महीना पहले, हाँ। ट्रांसफार्मर जरी गा है। हाँ। लाइट काटे मने चलाए हो। देखो, भर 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 बरे हैं हमरे ट्रांसफार्मर भैया है। भरभराए के बरे हैं एकदम। तो लोग चलाए हो वैसे लाइन काटे। अरे तो हमें जे भेजे तो चलाए। अरे तो तुम्हें पहले पता करे के चाहिए ना यार। ऊपर से आदेश आवे तो का करी? लाइट काटे के मसे चलने दो, तो लोग देखत ना हो कि का है। तू बताए भर दो कौन सार भेजिस ना हमरे लगा, बता दी थे। कौन रहा हो? फद्दे कोई नाव है। फद्दे? हाँ। अच्छा, समनवा घर है हमरे? हाँ, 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 समनवा। अच्छा, अच्छा। और तू हो? तू तो लाइन मैन हो हमरे मौजा के। हाँ। आवत जात हो हमेशा देखत हो। हाँ। हाँ? तो तुम्हें हमार घर नहीं देखात रहा? तोरे हिम्मत कैसे बढ़ गया घरे आइ के लाइट काटे हो? साहब साथे हैं, तुम नहीं हो। ए, सुनो, अब की अगर आपके लाइट काटे है तो जेई के लेके आयो। हाँ? पहले यह कहीं नहीं, अब्बे हम हुआँ हिसाबवा का देबे यार? हिसाबवा का देबो? हाँ। अब्बे तो हम फद्दे से हिसाब करब अब्बे। हैं? उनका फाड़ डारब आज हम। हाँ। तो अब्बे फद्दे तू देखे हो? हम देखब, और 1 रुपया मांगे ना आयो। जब तक ई ट्रांसफार्मर लाग ना जाई, लाइट आए ना जाई गाँव में, तब तक रुपया ना मांगे, मार डारब तू करके बता दी थे। भाग जाओ, थोड़े लोग दिमाग मार बहुत तनका है, भाग जाओ, बता दी थे। आई था फद्दे कब्बे हम। तो सार। हम तो बिजली बिल जमा कर दिया ना, हम्मे कौन दिक्कत? दिक्कत होई तो हड्डे खोई हो। आप देखो, बताओ, अधिकार इनसे लड़े चाहिए? लड़ गया। अब देखो, करे का करे, जेल होई जी, हमें तो लागत है। नीक बाबा। मार डारा। ओ, फद्दे! फद्दे! का हो? का करे हो तू हो आज? का भवा? हाँ? का करे हो? का करे हो तू? हाँ? का? का कुल का कराए रहो तू, कटवाइबे रहो हमार लइटिया? हम का करे गए ना? हाँ? वो कुल बताई नहीं कि तू ही करे हो। क्या कहा है? अरे दोस्त, तू झूठ बोलत हो। अरे बुलाओ। के का बुलाई? बुलाओ। भाग गए हैं तो तू कहा था? भाग गए हैं तब कहा था तू? मारे ना पहले, सुन लो पहले। काहे ना मारी हो? ओका बुलाओ पहले। अरे तू ही बता, पड़ोसी होई के तू का जरत हो? इतना जरत हो तू हमसे? अरे तू सर देख के जरत है यार। तू हमें देखा जरत हो? हाँ, बर जात हो तू, बर जात हो। ई बताओ, का? वनका कुल का के भेजिस है हमरे लगे? हमरे पास है, हम अपन बिल जमा कर दिया। बिल जमा कर दियो? तो उनका कुल का का सिखायो पढ़ायो तू? सिखाए? कि इनके कटिया लगावत है ये, हैं? कटिया? फलाने के लाइट काट दियो, हम ही ना कह रहे हैं। रुपया बाकी है, बाकी है, अरे बाकी है, बाकी है ना? बाकी है रुपया, बाकी है इनको क्या? हम ही कह रहे नहीं वाला। मने ट्रांसफार्मर जरा परा रहा, तुम्हें सोचे के चाही। वैसे मरबो यार। सुनो, गाँव वैसे मरबो। गाँव के मनई हो। वैसे मरबो। बात सुन ले, बात सुन ले पहले। पहले बात सुन ले, बात सुन ले, मार दे फाट जाबो, मार दे फाट जाबो। बात सुन लो, बात सुनो पहले। पहले डंडा बहाओ। ई बताओ, हाँ, डंडा बहा दी थे। ई बताओ कि मने गाँव मनई हो, तुम्हें चले के चाहिए, ट्रांसफार्मर बरि गा रहा, तो का गरियावे के चाहिए, हमें बुलाए लेते हो, चला जा, ले जावा, जब देखावा जात, गाँव के विकास होत, और तू गाँव मनई चुगली करे देत हो। अरे हम कब चुगली करे हैं? अरे तो हट जाओ, दिमाग तार खराब। मार दे तो छोड़ब ना हम। तू ना छोड़बो, तुम्हार कुछ ना कह पाइबो दोस्त, तुम्हार कुछ ना कह पाइबो। अब पड़ जाइए, अब अरे मारो। अब पड़ जाइए। मार दे, अब देखो तू जर जाबो, अब भर्र से। अब पड़ जाइए, जैसे ट्रांसफार्मर जरा है ना, तो हम जराई देबै। डंडा कहाँ है? आ लड़के गुड़िया पीटत ना, हम गुड़वा पीट डारब। अरे हम हो रक्षण। हाँ, छुआई लो तो। ये मारा, मार दे ना। काट जाइए। मारो तू तो एकदम हो तुम। दम ना है। मारो तू। मार दी। सुनो का किहन। मार दी। इनका पीट पाट के भेजे हन। पीट दिया? हाँ, पीट दिहन। ठीक है? अरे हम नाय कहे ना। हाँ, तो बस जान लो, दिमाग ना खराब करो, एकता के साथे रहा जात है गाँव में यहाँ। हाँ? मने सही से रहा जात है गाँव में यहाँ, अधिकारी का जाने हो? हाँ, अधिकारी कितना ताप हो जाए, गाँव में लाइट काट दे। तो सोचे चाहिए कौन जरूरी है बताए भैया, तोहार मरी उनके काम रहा ना। जे आए चेक किहिन, चेक कइके चला गए, चला तू बताई दियो हमारे घर। हम घर नहीं बस बताए। ध्यान रखो, बता देता, समझाए दिहन, बस जान लो, दिमाग हमार बहुत खराब रहा, ध्यान रखो आपन। जाओ, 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 चिंता ना करो, रुक जाओ, चिंता ना करो, बताई बाद में, बाद में बताइबे, चिंता ना करो।